बतावा, हम अकेले कब से लगाए लगाए, अरे हो खींचत अही, बोलावत अही 10 घंटा से कि बिट्टी आवा बाल ल। आई हईन बम्बई से फैशन लगाए के देश क माई। माई बाप तो खाए ले गई हैं, माई बाप खाए ले गए, जब बाहर आई हईन फैशनाटी कराए के। आउ तुन रच के बलवाए दे। ए लवली। अरे, मैं नहीं आने वाली हूँ। अरे बहिनी, आवा रच के बाल मैं मुंबई से आई हूँ कोयर बालने के लिए क्या? अरे आवा रच के तनी दिहाता, तनी रच के ऐसे ऐसे हींचा रच के, बड़ा नीक लागी। ये सब मेरे से नहीं होता है। आवा हम बताओ बिट्टी। आवा, आवा हे लगाए रच के खींच देना, गिर जाए है कुल धरे है। आवा जल्दी से। नहीं, फैशन लगवाई के। छी, छी बाबा, कौन करेगा ये सब? इतना गंदा लगता है। कैसे करते हो तुम लोग? अरे बाला, बाला, बाला। अच्छा नहीं लगता है। अरे मेरे बाल सब खराब हो जाएंगे। बाल ना खराब हो जाए बेटी, बाला जब माठा पीबू तब चिकनाबू। कितना स्मूथ लगता है ना मेरा बाल। हाँ, देखा तो है जैसे घोड़ी का पोंछ। अरे घोड़ी का पोंछ नहीं लग रहा है मेरा, एकदम मस्त वाला लग रहा है। अरे मस्त तो है ही बा, चलो खींचा रच के। अरे, अरे इतना सारा लगाई हो, कैसे मैं खींचूंगी? हाथी अस बाटो, खिंचाए ना। हाथी, इसके लिए थोड़ी बनी हूँ, कोयर बालने के लिए। अरे बाला, बाला, देहात में कुली बदे बन जात है। चलो करती हूँ, देखती हूँ। हाँ, करा देखा। हाँ। ट्राई मारा रच के। ट्राई मारा का? मशीन ढगर ढगर कर रहा है। नहीं। थोड़ा थोड़ा लगाना। अरे बाला, थोड़ा थोड़ा लगाना। खुद तो ताकत है नहीं लगाने का। हाँ, चलो। हाँ, खुद तो ताकत है नहीं ना, इतना लगा दे रही हो, एक भी पकड़ रहा है? अरे पकड़े ना, खिंचबू तब पकड़े, कैसे? अरे खिंचबू ना कैसे करूँ? देखो एक ही हाथ से चला रही हूँ। ये सब ना मेरे बॉयफ्रेंड ने जो काजू बादाम लाके दिया है उसका कमाल है। हाँ, हाँ, बॉयफ्रेंड के चक्कर में तो तू बरी जाता है। लेकिन भैया से बताना मत। का करे हम भैया से बताई? हाँ। तू अपने मन का उधरिया। खींचा हाली। अरे कैसे करूँ? खींचा जात बा। आ ही नहीं रहा है। अरे खींच तो, आ ही नहीं रहा है। गजनी गाजे से, वकीली छांटे से तोहरे बंदा ही होता। अरे वकीली तो पढ़ रही हूँ ना, तभी तो। तब मेरे से ही काम करवाती हो, कभी बर्तन धुल दो तो कभी कुछ कर लो। भैंस गैया कौन रखने के लिए बोलता है? नैहर में सीखे रहा, काम दे बिट्टी, चला। अरे मैं ये सब नहीं करूँगी। मम्मी और बेटा जो है दोनों लगा रहे हो, लेकिन चल नहीं रहा है। खिलाती तो हो, बाल्टी भर भर के दूध तो पिलाती हो। पिए हो तो भाई हाथी भाई हो, चलो आला। अपने बच्चे को देखो, बच्चे को। का तू हमारे बच्चे को देख? बुआ से ही अकेले खिंचवाना, खुद तो करना नहीं। तू नान का लड़का बाटे, खींच ले का? हाँ, आना, दूंगी पैसा, बुआ के पास आना, पता चलेगा। भतारन घेर के कह देना तो 20 जने घेर ले। अरे मैं जा रही हूँ छुद्दुर खेलने। अच्छा बाल लगा, छुद्दुर खेले। मेरा टाइम हो गया छुद्दुर खेलने का, क्रिकेट खेलने का। बूढ़ी भाई बच्ची है भाई ना, पता ना है कितना खेली हूँ, का करी हूँ। खींचा हाली, हाली। अरे कितना खींचूं? जितना खींच सका। मेरे से नहीं होगा, मेरा सब बाल कितना खराब हो रहा है, इतना स्मूथ बाल था, सब बेकार हो रहा है। तो बाल खराब होता तो बलाए ना कोई रे बा। अरे मैं नहीं करूंगी, चलो अपना करो, नहीं तो जाओ, मैं चली अपने घर पे। अच्छा, अपने घर पे? हाँ, मैं चली, इधर नहीं करने वाली है, आई हूँ मुंबई से। कहाँ बा तोहार घर? अरे मेरा ही तो है। हाँ, मेरे भैया का, अपने मायके से लेके आई हो क्या? मायके से लेके आई हो का? हाँ, जा कतौ भतार बेरावा, तब पता चले तोहार घर है, दूसरे घर कब्जा करे आई हो। भतार लेके चली जाऊंगी ना, तो कहाँ मुंह दिखाओगी? अरे, जब चली जा तू, तब हमार जीव छूटा, चला बाला। नहीं करने वाली हूँ मैं, अभी नहीं करूँगी। नहीं, नहीं। चलो देखी कहाँ जात हो, चला। घर पे चलती हूँ, घर पे। घर पे चलती हूँ। डर लगा है क्या तुम्हें? अरे नहीं, तू हमें डरा का करबू? तू तो खुद ही भैया आएंगे तो भैया से सब बताऊंगी। हाँ। बताऊं, का कह रही भैया? भैया करेंगे ना, बताऊंगी, पता चलेगा। अच्छा, आवा बाल द तब जाऊ कहत ही। अरे नहीं आने वाली हूँ मैं। अखिल भैंसिया चिल्लात हइन, काव खइहीं? कही देखा इनकर मजाल। चला, चला, हमहूँ आवत हई ने। देखत है तोहर बहुत फैशन तोहरे आवत है ना, आवत है हमहूँ। पैसा लगा के अच्छे से बाल कलर करवाई, मेरा सब बाल बेकार हो जा रहा है। बताओ, मैं गांव में आई हूँ घर पे, हम कोई बाल आई बाटी का? भौजी हैं, आए केकर भौजाई हैं, केकर भौजाई समझत हैं कि ए जवन है ननद ठीक से रहें, हमेशा तो जरती बुताती तो रहती हैं, कभी सुकून मिलता है उनको? हर जाए कहीं की भौजी मिले तो ढंग से मिले, ना है तब ओफर पर चली जाए। ऐसन भौजाई डाढ़ा लागे। का कहू हा? कैसन हरजाई? आय? सब हरजाई है तो बड़ी भलमनइया हो। सुन ली क्या? नहीं, हम बहिर है ना। चलो, सुन चलो, का कर ले भाई? मुझे सोने दो, जाओ, मेरे कपार पे होरहा मत भूजो। होरहा तू खुद ही भूजत हो, समझो? हम तोहरे कपारे पे होरहा नहीं भूजत ही है। आई हमरे घर में मेरे ही घर में आके मेरे से ही दावा जमा रही हो। घर तोहार जहाँ होई ना, तहाँ जा घर का दावा देखावा, समझो? तब क्या, अभी तो मेरा घर है, अभी तो मैं हिस्सा बांट माई बाप मर गए नहीं, होरहा भूजे बदे हमें छोड़ के गए हैं। अभी मैं हिस्सा बांट सकती हूँ इधर। हिस्सा ना है, आग दे दे तो हई आवा, दे दे हिस्सा। आधे हाथ के हिस्सा लागे हमारा। लागे तोहार हिस्सा आधे हाथ का। जब चूल्हा का आग दे दे ना, भुजावत लेके चली जाऊ। चूल्हा ही लेके आई हो क्या मायके से? अच्छा, तो हमारे मायके तो जिन जाया करा। वैसे हैं वो लोग भी। हाँ, छछूंदर जैसे तो है ही हैं। हाँ, अरे तू बड़ी नगद बाऊ ना। खुद बिलार जैसे हैं। तू तो जैसे कुकरी की नाई बाटू। अरे बाप रे बाप, मेरे घर पे क्यों आई हो कुकरी के घर पे? हाँ, ये तो है भूजाई, ना जनतू? तो है चबाब। इतना जो है कि हम भी कमजोर नहीं हैं। कमजोर नहीं हो ना? नहीं। देखा तोहरा, जितनी जबरी बा और तोहर जबरी देखा। जबर ना तो है लात मार के नीचे अरे चलो, चलो। आई हम आई चलो, चलो। लात मारने। तुम्हारे जैसे को तो मैं ऐसे नचाती जाती हूँ। अरे चला, जब जातू ससुराल में नचाऊ, तब जानी तोहर नचाऊ। आई जाऊंगी, ससुराल जाऊंगी, नहीं जाऊंगी, मेरी मर्जी, तुमसे मतलब? भाई, तोहरे तो हजार भतार खुदे इहाँ बान, कौन जरूरत ससुराल जाए? हाँ, ओ, जो है उसको क्या बोलते हैं, बगनुआ का, जगनुआ का, मगनुआ का, सबको तो फंसाई हूँ। हाँ, हाँ भाई, तब का? तोहरे तो इहाँ हजार जने खुदे बान, फंसाए हो। कौन जरूरत ससुराल जाए के बाटे? इतना अच्छा बाल करवाई थी, सब मेरा बाल ही बेकार हो गया, ओए बरवा बताओ। तुम्हें खाए के दे। बरवा, तो इतना पैसा लगाई हूँ इसीलिए क्या? पैसा लगाई हूँ। हाँ, पैसा लगाई हूँ इसीलिए। चल के मालिक नहीं कोई बाल दा। अरे मैं इतना करने वाली नहीं हूँ, चिल्लाने का नहीं मेरे से। मैं आई हूँ तो इधर ऐसा वैसा करने के लिए, काम करने के लिए नहीं आई हूँ। अब दूध माठा ना पीबू ना? अरे दूध हो, माठा हो, कुछ भी हो। ना पीबू ना यार? नहीं, मुझे नहीं चाहिए। खोरा कटोरा लेके दौड़ो तो मरम मुँह टूट जाए, अरे समझो? चलो, चलो। चलो, चलो। अपने बच्चे को देती हो तब तो नहीं बोलती हो। वो तो बच्चा है, दूध माठा ना पिए, हैं? बच्चे को तो देती हो। जब तू बूढ़ी होई तो पिए का हो, तू ना पिए। तो तुम्हें डर लगा है क्या मुझे? अरे नहीं, तो हमें का करे डेराबू, तू तो बाहर। मेरी सहेली आई है, मैं अपनी सहेली के साथ जाऊंगी घूमने, स्कूटी लेके आई है अपनी। हाँ। हाँ, तो घूमबे करबू, इहे कुल करबू जिंदगी भर। उसकी भी जाऊंगी, अपने सहेली का भी बाल ऐसे कलर करवाऊंगी, एकदम मस्त अंग्रेज जैसे लगेंगे। सब छार बाद ना नहीं कर जाए, हाँ। तो छार दबा मेरी सहेली आ, हाय पूजा, कैसी हो? हाँ, जैसे पता ना रहा, ऐसे मोबाइल दिए हम। बैठ, बैठ। मेरी यार भाभी अच्छा, बहुत पूजा, ये बतावा, तू हो नहीं, नहीं मन बढ़ाऊ अपने घर, हाँ? अरे चुप रहो यार, बात करने दो थोड़ा सा। लुक, मतलब, हाँ। मिल रहा है। कैसी हो? एकदम मस्त। अच्छा, ये बताओ कि यार, बड़ी याद आ रही थी तुम्हारी। हाँ भाई, याद तो अरे अउबे करे। यार, मेरी भाभी बहुत जलती है, तुम्हारी भाभी भी जलती है क्या? अच्छा बहिनी, ए पूजा, कहा कहीं मेरी भाभी जलती है, कोई रखे रहे बाले के घर चिल्लात बाटे, वहाँ दौड़ चली आई हांडी छोड़ के। अच्छा बताओ बहन, मैं आई हूँ मुंबई से, तो कोयर बालने के लिए आई हूँ। हाँ, तो बस चलेंगे तो हम आग लगाई दे। सब होते हैं। आग लगाई दे ना, पूरा जहन्नम में तो हर जल जाए। अरे जाओ, जाओ, अपने मायके में लगा दो आग, मुझे थोड़ी ना डर लगता। हमारे मायके तो मत चढ़ा कर पाओ बहिनी, तो हम अपने भौजाई के मायके चढ़त हो, हैं? ना। नहीं, हम अरे बहन, तुम बोलो ना यार मेरे तरफ से। इसे तो भरवा कितने में कराऊ हो? अरे यही 50,000 का मैं जो है करवाई, बहुत ही स्मूथ किया है, देखो कितना अच्छा लग रहा है ना, सुंदर लग रहा है। बसाए हैं तो कौन दे दे वहीं, हला ले जा, कराई ले। मंगरुआ था ना, मंगरुआ बेस्ट वाला बॉयफ्रेंड है मेरा, वही किया तो है, करवाया बेचारा। हे भगवान। बोला भी है कि जो चाहिए कोई दिक्कत नहीं, समझती है मुंबई, एक गंवार क्या जाने। हाँ भाई। हाँ, गाँव की है ना। तू तो ढेर नगद की हऊ ना, तू शहरी हऊ ना। हाँ, तो हर हफ्ते जाओ, फेशियल कराओ, थ्रेडिंग कराओ, फोरहेड मसाज, क्या क्या होता है। अरे मैं यही अपना बाल जब स्ट्रेट करा के आई ना, सारे लड़के मर रहे थे, मेरे पीछे गिर रहे थे ऐसे। वो रहा, वही वैसे तुम हो भी वैसे मरने के लायक। बहुत, बहुत क्यूट लग रही हो ना। एकदम। हाँ, ये छछूंदर क्या जाने, लग रही। नहीं, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। वो तो नहीं, मेरी भौजी क्या जाने कुत्ती का हाल। हाँ। तो कैसे कहा ना आइबे, हगे के लेर न लीले के बेल। हाँ, यही हग्गा क्या होता है भाभी? का जानबू, ई कुल ना सारा सिखाए पढ़ाए जाता है। अब हग्गा थोड़ी कोई सिखाता है। अरे पता है, वहाँ के भाषा में हम लोग जो बाथरूम में जाते हैं, हाँ। पोटी बोलते हैं। अच्छा, ये देखा, अपने घर चिकनाओ, समझो कि नहीं, चले जाओ। ये बोलते हैं। ओ, गंवार लोग है ना, क्या जाने। अच्छा चलो, मुझे काम है, मैं जा रही हूँ, ठीक है? अच्छा, अच्छा, चलते। बहन, चल ना, मैं भी स्कूटी से घूमती हूँ थोड़ा सा। हाँ, ठीक है, चलो। हाँ, जा, चल। जात हऊ ना तो वहीं रहो, वहीं चाबी। अरे जा, जा, आऊंगी। चाबी है मेरे पास। हाँ, चल ना। पेट्रोल भरा देना। ए, उधर ना हम लोग राइस खाते हैं ना, हाँ। Manchurian rice. नहीं, चिकन राइस। चल, चिकन राइस ही खाते। और वो बताओ ना, मेरे लिए वो वाला पनीर चिल्ला, नहीं, चिकन चिल्ली। वहाँ पे ना ब्लैक कॉफी भी मिलता है। हाँ? हाँ, अरे तुरंत, तुरंत चलती हूँ, चल, उधर है सैंडल, उधर है। भगवान करते हैं जहर दे देते हैं ना, दुकनिया वाला जहर देते हूँ ना, चलिन जाते ना तो हमार करेजा जुड़ा जाते देश क माई। जब तुमसे हमार जीव फट गया बाटे, कब तू हमरे आँखी से दूर हो जातो, हमार करेजा जुड़ा जाते।